खाए नाय बनाए पाएन, और तो सज धज लेहन। अब गोड़ा पिराए लाग सुबेरे से भूखी पियासी। हम ना, दुनिया भर के लहतांगड़ का, लुंगाड़न का समोसा चाय खवावत हैं। एक दिन हमका नाय बहरे से खवा सकते? हमहू जात ही कहि दियब कि खाब आज बहरे से लइ आवा। घरे में खाना हम बनावे के मूड में नाय ही, चाहे खुश रहें चाहे नाराज रहें। हाँ, बहुत जू थक गा। दुनिया भर का चौराहा बैठे नोट पर नोट चाह पानी उड़ाए रही हैं समोसा पा। हियाँ हम मेहरारू खातिर एक दिन ना ला सकते, भूखी पियासी मरत यही। ठीक है भैया, रखा, पहुँच जाए तोहार पैसा। ए, सुनत हा? ठीक है, रखा भैया। हाँ, का बा है? केसे फोनवा बतलात रहा? कम से कम करौना के दिन तो हमार होइ जा, तन मन धन से, हैं? तोहार घड़ी फोने चलत रहत, कौनो घड़ी हमका वैल्यूए नाय देते। जैसे मेज कुर्सी परी है घर में, तोहार घर दुआर संवारी सब टहल बूत करी, तोहरे सहारे रही, और तू वहाँ दूसरे दूसरे में मन लगाए रहत। एक बात सुन ले, आज टंटेबाजी ना करा, आवा फोन देख ल्या और चेक कइ ल्या, कहूँ चोराए ना धरे ही। आवा, अतनी जल्दी डिलीट ना कइ दे ही। देख ल्या केसे बतलात रहन। एक तो तू हर घड़ी ना घोड़े पे ना चढ़े रहा करा, हमें बड़ी रिस लागत है। ऐसन पूछ ले, कौनो हम अतनी पागल ही ना ही, हर घड़ी शंका करत रही। जब तू कुछ गलत करत तब्बे शंका करी थी। अतनी खराबी ना ही जतनी तू समझत हा। समझ में आए कि ना आए? ना, ना, तू बतिये वैसे करत हू। खादी वाले के फोन किहे रहन, खाद मंगावे के, प्याज व्याज जौन लगवाई हम डरवाए दी। और के का? तोहका सिर्फ करवा चौथ है, हियाँ कामो बूत करब तब तो तोहार करवा चौथ मनाई जाए। ए, सुना, एक बात कही, आज ना रिसियावा करा, एक काम कइ द्या। सुना हमार बात, आज ना बहरे से खाब ले आवा, जैसे ओका पैसा दे जाया वैसे ले आया, खाए वाला ले आया। और जवन नयका रेस्टोरेंटवा खुला है ना, ओकरे खिया चिली पनीर और दाल मखनी और चावल फ्राइड और लाया, नान ले आवा। और तो और तनी के चाउमीन वाउमीन भी लाई लेहा। हमार अब जीव ना कहा, साड़ी कपड़ा पहिर लेन, तो अब ना मन कहत है खाब बनाई। और कुछ हइयो तो ना, आलू छोड़ घर में, आलू के सब्जी बने, जा ले आवा। अच्छा ठीक है, ले आए देबा। और कुछ? अरे तनी आइसक्रीम वाइसक्रीम ले आया, खबवा खाए के बाद एक कोल्ड ड्रिंक और आइसक्रीम दूनो ले लेहा। अच्छा ठीक है, वह ले अइबे। और बतावा कुछ? एक काम करा तू, हमार हेलमेट लावा दइ द्या, स्कूटर से चला जाई। ना, ना, तू दूर निकर जाबे, 2 मिनट में आवे के है। अबे चाँद निकर जाए तो हमें देखे के है। अरे कहूँ ना जाबे यार, कहि देन तो कहि देन, 2 मिनट में आउबे। हेलमेटवा काहे ले आता है? तू हेलमेटवा लउबू तो? तोका हमरे करवा चौथ पर भरोसा नाई ना। शुद्ध मन से व्रत राखे, तोहार बाल बांका न होए, जा बिना हेलमेटे के। हे देवी जी, हम तुहें एक बात बताए दी कि हेलमेट से सुरक्षा जरूरी है। तोहार करवा चौथ हुआँ ना खड़ा होए, मानी थी भगवान भगवती में शक्ति होत, लेकिन अगर हेलमेटवा लगाए रहब, वही रास्ता दिखाए हैं कि आपन बचत जो किहे रहब्या, तबे वहू बचइहैं। समझ में आए? तू हमार हेलमेट लावा। देखत हा भैया, अतना ओवर कॉन्फिडेंस है।